दादा प्रणाम। खुश रहा बाबू, खुश रहा। के भैया, के है? अरे अबकी विधायकी लड़त है हम गुरु। अच्छा, अच्छा भैया, वोट मांगे आल हवा? हाँ। अबहिन बाबू एक जने औरो मांग के गई ना बाबू, लेकिन का कही जाए, बहुत जिंदगी सांसत में हमने के है। चुनाव अउते सब मार चक्कर लगावे लगिहैं, जितले के बाद केहू झकबे न करत बाबू गाँव में। चलो दादा, हम ऐसा ना करब। जितले के बाद और जितले के पहले हम हमेशा आए, काहे से हम गाँव भर के आपका लड़का है। बतावा बाबू। अरे हम जितले के बाद और जितले के पहले हम तहार लइका है, हरदम आए। ठीक है बाबू, देखा ये बहिन आँख बेकार होइ गई, लाल बनवौली है, बहुत थोड़े जमीन रहल, वो बेचे के पड़ गई, कौनो मदद ना कैले, नेता उता किहन बहुत गईली, कौनो मदद ना मिलल। इतनी बीमारी चल गई है। और बाबू, औरो एक ठे बहुत बड़ी दिक्कत है। बतावा दादा। बाबू, बिजलिया ना आवत बा। पिए। हाँ, बोलिए नेताजी। इनकी समस्या सुन रहे हो? उसका निवारण करो। बिजली कहाँ है? उसको डायरेक्ट बुलाओ। अरे बिजली के मतलब लाइट कहत हो नेताजी, लाइट। ओह नो! बाबू, कौने बिजली कहत हो? अरे दादा, आप समझ ना पौला। कहले के मतलब इनके ई है कि बिजली के काम यहाँ के देखत है, ओके बुलावा और दादा गाँव के बिजली जल्दी से सही करावा, ई कहल चाहत हो नेता। अच्छा, अच्छा बाबू, हम तो कुछ और समझ गए। नहीं दादा, कतई ना, नियत पे भरोसा करा नेताजी के, और आपके गांव के पूरे क्षेत्र के बना दिहन, लंदन से कम ना बने, जान ला। ठीक है बाबू, देखा, अब चुनाव बाद, जितले के बाद लौकबा ना केहू। बाबू, नहीं। औरो अरे समस्या दादा, हम है। आपके बेटवा है। ठीक है जितने बाबू, बाद लौका। और समस्या है। बतावा दादा। शौचालय के बहुत समस्या बाबू, बुढ़ापा में खेते उते में जाए के पड़ल, मेड़ ओड़ जानते हो बाबू, इतनी बेर का हाल ही है, सब काट पीट के एकदम रद्द कर देन बाबू, गिर पल्ली एक दिन गया लाली शौचालय। तो हम घरे शौचालय बनवा दे पूरा। ओह नो! अरे, ये अरे दादा, आप समझ ना पात हवा। इनके कहले के मतलब है कि गांव में एक ठे सार्वजनिक शौचालय, जौने सबके घर वाले चल जाएं और हर घरे एक एक शौचालय बनवा अरे बाबू, कहल चाहत। ई तो कहत हम घरे शौचालय बनवा नहीं, नहीं, दादा, मतलब शौचालय रही, बरसात उरसात चाहे जब आप जाए चाहो, ओकरे ऊपर घर भी बनी, छायादार रही, ई कहल चाहत। अच्छा, तू बाबू तनकी करीबवा आ जा, तू तो ठीक समझावत है, तो हाँ, दादा। बाबू, और एक समस्या है, बहुत बड़ी समस्या है। बतावा दादा। बाबू, मुर्दा घर के बहुत बड़ी दिक्कत है, बहुत दूरे जाए के पड़ल बाबू। तो हर गांव में एक मुर्दा घर रही ना, घर घर मुर्दा घर बनवा उठी। का रे बाबू, का कहत हूँ? अरे, कहत हवे कि मतलब ऐसन मुर्दा घर बनवाई जाई, जहाँ सबके घर वाले आपन मुर्दा ले जाए। बाबू, अब तक तो नेता बहुत है, लेकिन ठीक रहना, ये तो बाबू हमें मार ढरिया लगत है जुए। नहीं दादा, आप समझ ना पावत हो, जौन समझा, भावुकता समझा नेताजी के। हम आपके बेटवा है। अरे बाबू, ठीक है, अब निशानो आपन बता दे, का चुनाव चिन्ह है बाबू? अरे बात दादा भाई, ना जान पौला। बता दे बाबू, बता दे। अरे हमारा चुनाव चिन्ह लाठी है। अरे बाप रे बाप। जितले के बाद मिली। ओह नो! बुढ़ापा में लाठी मिले खाए? नहीं दादा, अरे लाठी सहारा पिए, समझाओ। अब दादा आप ना समझ पौला, सहारा बनी है। अरे नेताजी चला, वो बेहोश होत बा, अब तू ही के मिली लाठी। चला निकरा जल्दी से। बाप रे बाप। दादा, ए दादा, दादा, का भेल हो? हाँ? अरे दादा बेहोश होइ गेलन। रुका, रुका, रुका। अरे बाबू। का भेल दादा, का भेल हो? अरे बाबू, मत पूछा। काहे जौन एकदम देखत है, बेहोश होश कैसे होइ गेला? तोरे लोगन बाबू घर दुआर छोड़ के चल जाले। हाँ। एक ठे नेता आयल बाबू, जवन जवन बात कह के गल, अब का बताई बाबू। कौन नेता रहा है? अब बाबू पता न कौन नेता है, आपन चुनाव चिन्ह सोटा लाठी बताए कान का गयल बाबू, कहले जितले के बाद उहे मिली। हम तो इहे सुन के बेहोश लाठी हो सोटा देत है? कौन रहा से तू करा, कौन नेता आई गेला हो? बेहोश हो गेली, इहे सुन के बाबू बेहोश हो गेली। अरे दादा रे, तू ओकरे चक्कर में कैसे पड़ गेला? हैं? अरे पता न कौन बकलोल नेता आई गेला है, हैं? का कहत रहा हो? अरे कहत रहा बाबू, जितले के बाद हमार चुनाव चिन्ह सोटा, जितले के बाद सफाई मिली। हम अरे जात बकलोल ना दे जाइए, जो ना आयल ना, ना क्या वाला, उ ठीक लगत रहने, वो नहीं दे जाई, हैं? ठीक है बाबू, घरा रहल करत कहवा जाला बाबू, समझ ना मिले त ऐसे कोनो आई बाबू, हार्ट अटैक हो जाए, मर जा। अरे नहीं, नहीं, तू चिंता ना करा, हम चाय लेके आवत ही, है ना? चाय वो पिया जो जा, ना, जा, हाँ। ठीक है बाबू, जा, जा। हाँ, चाय लेके आवत है। लेके आओ बाबू, हाँ, लेके ठीक आओ है, जल्दी। ठीक है, ले आवत है चाय।